हमरे घर वाले हमार जिंदगी तबाह कर दीन, जे हमार बप्पा हैं, ये और हमें तनको उपजइ नाहीं देत हैं, बर्बाद किया बहाए देत हैं। कहेन बप्पा, कराए दियो बियाह हमार, कराए दियो। असो नाहीं, पार साल, पार साल नाहीं, तेवरसा, आज 4-5 साल से नी हमारी शादी है, जौन टरत है। और जेकर शादी बियाह होइ गया, हमरे उमर के हैं, तेकरे चार-चार, पाँच-पाँच लड़के होइ गए। दादा रे दादा, यही में घरे गाँव में हमार जिंदगी बर्बाद किया बहाए देत हैं। कमलेश भैया, ई का हाल है? नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया। अरे, कब आए परदेसों से? ई कुल का करत हो भैया? अरे, उतारो एका। अरे, परदेसवा ना, तुमका का बताई बाबू मालिक। का गोबर पानी बहावत हो? गोबर पानी वही गन्ना खेतवा कोरिया। हाँ। का होइगा भैया, ये सब काहे के में हालत में आए हो? अरे हालत नहीं बाबू, तुमका बताए थे कि जिंदगी बिल्कुल हमार नरक हो जात है भैया। का होइगा? अपने बप्पा से कहेन, 4 साल से कहित है, "बप्पा हमार बियाह करा दो, बियाह करा दो।" कहते, "तू का करबो बियाह कइ के? घर के काम करो।" बियाह गोबर पानी बहावत है और जिंदगी है बर्बाद होन चला जाते, का करिए? यार, दरिया अब नहीं, हमार उमर नहीं है बियाह करे लायक। अरे, उमर जात हो यार तू अब तो। उमर तो पूरा एकदम है। मैं बताए थे भैया, पूरा शरीर चर चर करत है। यका पाई चीर दी, फाड़ दे, लेकिन अब हमार बप्पा नहीं समझत है। अब उन्हें का करी? पार सलिया लाए नवे रजाई, ठंडिया में। 2 साल से भैया बताई थे तुका कि नवे नवा रजाई फाड़ फाड़ के बहाई थे, लेकिन तब्बो हमरे घर वाले हमारी इशारा नहीं समझे, तब का करिया? बुढ़ानो जात हो। यार, अरे तो दढ़िया पाका जात है तहार यार। अरे यार, तो उमर के हिसाब से तो होबे करी। तोहरे लोग का बिलगाते, लेकिन हमार बप्पा हमरे घर वाले आंधर हैं। अब हमार बप्पा देखो, बियाह हमार तय कई दिन। हाँ, चलो। अरे, लड़का बुलेट पावत है। अरे, कैसे करिए, चलो, अब बताई थे भैया कि तोहरे लोग का तो देखात है कि हमार शादी ब्याह करे लायक है, लेकिन हमरे घरा वाले हैं, जो हमार बप्पा हैं, अब 4 साल से नहीं, असो नहीं, पार साल, पार साल नहीं, तेवरसा ऐसे लटकाए घूमत है। अब का करी बताओ, अपने मुँह से हम कैसे कही अपने घर से कि हमार ब्याह कराए दियो? अरे तो जाई तोरे बप्पा से कह दी कि तार बियाहवा कराई दिए। अब कह देते हो बाबू तो ठीक ही रहा। मना तो हमार यहाँ है, कहीं तो अंधेरे के थरिया में घिउ गिर जात तो नहीं रहा है। तब ठीक है, मिलिए कहियो कह दे बाबू का। तो चलो घरा चलो भैया, चलो बैठो, चाय पानी पी लियो, चलो। चलो। अच्छा, चलो और का। चलो भैया, चाय पानी पी लियो, लेकिन हमरे बप्पा से कही दियो कि कराए दे कोनो मेरे बाबू है। ये बताए थे संदीप भैया, अनमोल भैया, अगर कहूँ हमारे बप्पा मिले तो सदिया के बतिया चलाए दे, तो अब हम कैसे अपने घर वाले से कही कि बप्पा हो हमार बियाह कराए दो, बप्पा हो हमार शादी कराए दो? कहा ठिकात है? ना, ना, सही है, ना ठिकात। नहीं, संदीप भैया बताओ, कहा ठिकात है? नहीं, नहीं, कुछ ना रे, हमरे तू परेशान ना हो। बैठो, बैठो, बप्पा से हमरे बतवाई लेबे। बैठो, बैठो भैया। बैठा जाते हो। बैठे तो रहा जाता है यार। तुमसे बताए थे भैया ना कि बिल्कुल एक बार जान लियो कि ना जानी कौन यस चीज है। अरे तो हमरे उमर के सबके लड़के बच्चे होए गए। अब बताओ, हम ऐसे मरी, हम घुरची अकेले, ये जवनिया तो कोनो मेर पार हो जाई। अब बुढ़ापा में मेहररुआ ना रही तो क्या एक लोटा पानी दी? ना, ना, अरे दोस्त, तो ठीक है ही नहीं, लेकिन अब का करबो जब तोहर बप्पा ही नहीं राजी होत है। कहाँ लाई बैठाए दो यार, मासा वासा काटत है सारे। अरे कौनो बात नहीं, अब कंडोरम लाई बैठाए दो। गाँव घर में ऐसे रही भैया, का करी? अब वह तो कही थे शादी ब्याह हो जाए तो एक परानी अंदर घर के काम करें, बहरे हम अपन दुआरा मुहारा करी। अभी गांठ भर उसियार लाग है हमरे दुआरे पे, यहाँ मच्छर न लगी हैं, सांप गोजर न निकरी हैं। तो तब कहाँ, ओल्लत कहाँ हो तू? कहाँ ओल्ली थे, जहाँ बहाए देते तहाँ वैसे। अरे तू हक्का छोड़ो, ही बताओ, बप्पा तोरे कब तक अइहैं? क्या जानी कहाँ गए हैं, वही गोंडा चौराहो करिया बप्पा हमारे। अरे होते तो बतवाई ले जात, कह देते कि करा दे लड़कवा, जब इतना परेशान है बिहाई करती, बिहाई करती निकुला जात है एकदम से। हाँ, तो ये तब कराई देते बिहावा तहार। एक जगह सुनाओ, देखे वाले नहीं जगह बतिया। देखो लड़का बुढ़ान जात है। तो का सोचत हो भैया? अब सोचित का है, अब हम कुछ सोचे के बचा है जो सोचबे। जिंदगी यही बर्बाद करके रखवाए दिहिन, और सोचे का है। अब तोहरे लोग हमरे बप्पा से कहो, जो करे कहें तो ठीक है, और ना करे कहें तो अपन हम दूसर रास्ता आज उकरब, और का दूसरा रास्ता कौन है, बता दो तो। अब कौन चार पाँच जन के फोन आओ तो हमहू बतवाई थे, जहाँ से होते तहाँ से कैंसिल कर दे, कहें बप्पा वहाँ चले जाओ पांडेपुर। कहें पांडेपुर का लिए चला जाई, जब कही थे कि बप्पा हियाँ से फोन आवत है ब्याहे करती। तो गोंडा के ओरा तो का भा रहा? गोंडा गएन, उन्हें हमार बप्पा फी निकाल देते हैं। कहते हैं, "तू का करबो सारा दिन, हमार लड़कवा कौनो काम लायक नहीं है।" कोई अपने लड़कन का यहाँ कहते कि हमार लड़कवा काम लायक नहीं है। तो काम लायक ना होता है। अरे वो काम नहीं खाते, कमाई नहीं करते। अच्छा। तो भैया गोंडा गए रहा बिहावा देखे तो का भवा रहा? बा, हमार बप्पा उकसाए देते हैं, कहते हैं कि वो लड़कवा हमार का करबो, वो कौने लायक है, ओके बियाह का करबो। हुआँ जाते कहते तोर बियाह तय करे जाते, और हुआँ जइहें तब बताए दे, वो तो पियत है, खात है, वो तो ई है, वो नशेड़ी है, भंगेड़ी है, का करी, कहाँ मर तू बियाह तो करो यार। का होइगा? अरे कुल बहुत अफसोस है, हम का नाहीं भाई, पूछो कि का का नाहीं भा हमरे साथ ददई। अरे बप्पा जानत हो तहार, कुल मिला के बियाह तहार करबे है ना, ठीक है? इहे हमहू के लागत, हाँ। इहे हमहू के लागत है। लेकिन तू मानेउ ना। अब तू पकड़ेउ बिचलकी नसिया, हाँ। जौन कोरवा है अब पकड़ेउ, यह हम जानित है। तो एक बात जान लियो, हाँ। अगर वही ना कहीं शादी ब्याह, तो अपने बप्पे के रिश्तेदारी नातेदारिन का कौनो का लइके हमहू फुर्र उड़ जाब। तब वह हमार बप्पा जनिए कि का, अब जब कही तो खोल के नाहीं कही पाई थे, का करिए? अरे चलो ठीक है, कौनो बात ना, एक बार हम बतुआब जरूर उनसे, ठीक है? बप्पा से? हाँ। अरे तो अपन ही कही तो भैया अगर ना करबो तो कौनो बात ना है। हाँ। लड़का कुछ ऊंच नीच कइ दी तो कौनो दिक्कत ना है, फिर बाद में ना कहो। तोरे लोग के गोड़वा पकड़ी, ना, ना, ना। अतना काम हमार कइ देते हो, हाँ। तो भैया तोहरे लोग के गोड़ पकड़ी, अगर कइ दिहो ना, और तोहरे लोग के कहे से हमार बप्पा मान गए, हाँ। तो एका जान लो, 1000, 2000, 5000 नाई सही, जवन कहबो, तवन खवाई पियाई तोहरे लोग का बाबू मालिक। तू परेशान ना हो, तो कहती हाथ गाड़ी देवावा जी हम तुम्हें। परेशान ना होई। हाथ गाड़ी जानत हो? हाथ गाड़ी? हाँ। अरे यार, गाड़ी घोड़ा जाए अपने ऐसी तैसी में। ये बताओ। कुछ ना मिली, मेहररुआ तो मिली। सुने तुम्हें बहुत गंदगी पसंद है। गंदगी तो हमें बचपन से पसंद है। शायरी गंदगी सुना दे तो जानी, तो घर शादी करा दे, पक्का है। पक्का? पक्का। कौनो शायरी सुना दे तू गंदगी पे है? अरे हमार बाबू, हाँ। अरे हमार सोना, हाँ। अरे हमार बाबू, हाँ। अरे हमार सोना। हाँ। और? आओ पकड़ ले दोनों जने कोना। हाँ। का करी भैया? जियरा सदिया के जैसे तोरे लोग सुनी थे ना, हाँ। कि तोरे लोग कहा तो बप्पा के हमरे मना लिया। और सदिया इतने सोच के कि अब हमरो शादी होई, अंधरो के थरिया में घिउ गिरी ना, जियरा बिल्कुल हमार गदगद हो जाते। यही बात पे एक शायरी और सुना दो, कोनो तगड़ी शायरी। तगड़ी? हाँ, अब ब्याह तो तहार जान लो। शादीशुदा लोग सोचते हैं कि कुंवारे लोग खुश हैं। हाँ। जैसे शादीशुदा लोग सोचते हैं कि कुंवारे लोग खुश हैं, जैसे और कुंवारे लोग सोचते हैं, हाँ। कि शादीशुदा लोग खुश हैं। हाँ। फर्क बस इतना है संदीप भैया, अनमोल भैया, हाँ। कि शादीशुदा लोग, हाँ। दिन में सोचते हैं, हाँ। और कुंवारे लोग रात में सोचते हैं, जब अकेले लेटत हैं खटिया पर। डायलॉग मार दो, अरे ददई वाला, डायलॉग मार दो। वही तो कहा करी थे भैया, कहा करी। मारो, मार दे तो। अब ई कुल मारे मराए वाला काम शादी के बाद रही, तो लोग बियाह हमार करवाई दो, ओकरे बाद जवन कहबो, हाँ। तवन हम करब। बस ठीक है। चलो ठीक है, बतुआबे हम जाई थे, हाँ भैया, अरे, अरे, नहीं, कौनो में रह जाए भैया। अरे, ई सब ना करो, जाई थे, परेशान ना हो। ठीक है बाबू मालिक, आओ का। चला जाते फिर, आए? ठीक, ठीक। ठीक, नमस्कार। भैया नमस्ते, नमस्ते बाबू। चलिए साहब। ठीक है भैया। हे भगवान, हे भगवान। अब अन्हरो थरिया में घिउ गिरी आए, हमरो बियाह होइ जाई, हमहू नीक दिन देखे मिली, का बताई, हमार बप्पा मानी जइहें, अब लागत है ये।